उनका एक और मजेदार किस्सा है कि वह रेलवे लाइन के किनारे किनारे चले, हमरो घर रेलवे लाइन के किनारे रहा, तो हमें उनके साथे आई जाई और फिर साथे चल के साकेत तक पढ़े, हम पढ़े जाई, वह पढ़ावे जाए। तो वह जब चलब शुरू करें तो 5, 7, 10 पाथर रेलवे लाइन के किनरवा जौन पथरवा परा रहत है, उठाए के जेबी में धइ लें। और कुर्ता और धोती पहिनत रहे, पुछट्टा जेबी में, काहे भौकाल बना रहे के चाही हरदम। तो कुर्ता में कलफ उनके कबो कमजोर नाय पड़त रही, बिल्कुल सटीक कुर्ता पहिनत रहे। तो पाथर जेबी में भरें और एक पाथर उठाई के फेंकें, और जब वो पाथर कुछ दूर चला जाए तो चलत जाएं, वैसे बतियात जाएं, और जहाँ वो अंदाजे रहें कि यहाँ तक पाथर गए होई, तो वहीं दूसर पाथर फेंक दें, फिर तीसर फेंकें, चौथा फेंकें, तब तक साकेत आई जाए। तो हम एक दिन उनसे पूछेन कि ये बताओ डॉक्टर साहब कि आप ये पाथर काहे के जेबिया में भरत हो, का करे फेंकत हो? तो वो कहें, देखो, जिंदगी में बहुत बड़ा लक्ष्य आदमी के नाय होए चाहिए, छोटा मोटा लक्ष्य रखो जौन पूर होइ जाए, और जब पूर होइ जाए तो दूसर लक्ष्य बनाए ल्यो, ओपे आगे चलो। बहुत बड़ा बनाए ल्यो और पहुँचिन न पाओ, तो उससे तो अच्छा है कि छोट लक्ष्य बनाओ, वो पहुँच जाओ। तो हम पाथर फेंक के एक लक्ष्य बनाई थे, जब वह पहुँच जाई थे तो हमरे जौन खुशी होत है, ओकर तू अनुमान नाई लगा सकते हो। तू ऐसे जेबी में पाथर भर के चला करो। हम कहें, पंडित जी, हम तो ई न कह पाइब, पाथर वाथर तो हम न भरब, लेकिन हौ तू गजब आदमी, ई एमा कोनो दुई राय नाई है।